मतलब तू दूसरे इतना साथी है, ओकरे बाद आपसे हम लड़त है, झूठ बोलता है। ए भैया। हाँ। ई सही बात या। कवन सही बात या? 80 रुपया हमहूँ क दे रहे हैं, तोहरे दू जन के बीच में आग लगावे खातिर। 80 रुपया आग लगावे बिना दे रहे हैं? हाँ, ए। कहो, तू 80 रुपया दे रहे हमारे घरे में आग लगावे बिना? घरे में आग लगावे बिना नाहीं। हाँ। अरे वैसे माचिस ओचिस खरीदे बिना दीन रहे। अच्छा, ये तबा या उहे करे रहन का है? का बात किया, कोई सही से बताओ काका। अरे उहे बतिया रहे जौन बतावत हा तू, अगिया जौन लगवाए रहा। का हो तू यार, ये का थी खुरपंची यह पिचाली यह भाई। का हो, हमका थिमा दू मटर नोचे के, अपना कहाँ जाती है? जाती रमेश के मेहरारू से चीनी ला रहे ना, नहीं दे। जौन उनके घर में बियना बोए रहे, वो खुआत है अब। अच्छा, एके मतलब तीर सही जगह लगी है, लेकिन उन दुइ भाई तबे एक्के हैं। तू उनके दुइ भाई के चक्कर छोड़ा, उनके हम जुगाड़ कर देब, लेकिन तू जात या ना, तनी घी और डाल दू। लेकिन घी ना तो अपने घरे में थोड़े है। अरे पागल, तू समझतू नहीं का? तनिक दुइ चूड़ी और टाइट कर दू। ओकरे लिए फिर रिंचो चाहिए हमका। अरे काहे के हमारा दिमाग खराब करती है? हमारा काहे के मतलब तनिक और भर दू बस। अच्छा ठीक है। हाँ, और जात या तनिक वैसे चौन्नी काका के भेज दू, हैं? ठीक है। दीदी। का बा या बाटे? दीदी, ला अपन चिनिवा। अरे वाह, तहार बिट्टी तो बड़ा खेले लागी है। जब से तू कहू जेठान के जिन खिलावे देका, तब से ना खिलावे दी, तब से बहुत हाँ, अब वो भले होइ गया है। देखा नहीं बेचारी, पहले पातर दूबर रही ही, रोते रहा है हमेशा, अब देखिन देखा खेलत रहत है। हाँ, कमरो में आवाज मना कर दे। अच्छा, सही है, यही बिना हमहू अपने जेठानी से हमेशा लड़े रही थी। अब देखा हमहू कैसे रही थी। एकदम सही। पहले हमेशा हमका लगाए रहत रहीन। बिट्टी, देखा था बिट्टी अब कितनी अच्छी होइ गई है। और जानत हू, जब से लेस मना कर दिन ना, बड़काऊ के बताए रही, बड़काऊ बोला के समझावत रहे, माने ना आए। अच्छा, मतलब उनका चढ़ावत रही होइहैं कि समझाए देई ताकि बिट्टी के ले दें। हाँ, लेकिन ना माने। चला ठीक है, अच्छा करू, ऐसे ध्यान देहे रहू अब बिट्टी के। ला दीदी, हमार कटोरियो दे दा, हम चली ना, कहिहैं नहीं आके लड़ाई लगवावत हिन। चल ठीक है। चल। कहत ही। हाँ। केथा बरे भगत मेहरारू आ रही? चीनी उधार लेके रही, वह दे आ रही। अच्छा, ई बतावा, तोसे चीनी मांगी, हमसे नाहीं, मैं सासू से बैर, पतोहू से नाता लगाए हैं। तो का भा दे दीन तो? उनका कुछ जिन देवा करा, आ घरे में बहुत झगड़ा लगावत पिचाली यहाँ। का हो, चौन्नी लागत ना? लाग रहन यार, झरिया लीन छूट गया सब। पहले बताओ, केथा क बुलाया है? तोसी एक ही काम रहन बहुत जरूरी। अरे बतावा। कहती जौन तोहार मित्र हाँ अखिलेश और रमेश। हाँ, हाँ। उनके दू जने के बीच में इतना जमत देखत है ना। हाँ। उनके दू जने के बीच में आग लगाए देते हैं, दू जने में खिंचाइन होत। ई बतावा, आग तो हम लगाए देब, उ फायदा हमार का होए? तोका 5000 रुपये मिले। हमका 5000 ना चाही। तब केतना चाही? हमका 80 चाही। हम 80,000 ना दे पाब, उहे निहाद या नाव है चवन्नी, लेबे 80,000? पागल है का यार भगत तू? हमका 80,000 ना चाहिए, 80 रुपया चाही। कहू का करबे 80 रुपया? अरे यार, 75 टानिक ले, 5 के चखना। अरे यार, हम तोका ई बतावा, एक काम के लिए 5000 रुपये देत रहे, चाहे जितनी दारू पी दे। पागल है का? 5000 के दारू पिए लीवर ना खराब होइ जाए। हाँ, सही कहत है चौन्नी लाल। चला ठीक है, काम होइ जाए तबै देब तोका 80 रुपये, ठीक है ना? काम होए के बाद? हाँ। चलो ठीक है। यार, हमार रोज रोज फ्यूजे उड़ा रहा, देखी मोटवाल केबल लाइक जोड़ नाही देके। अरे यार, हमका लागत कि लग्गी ले खोदत हेन, तबे उड़त यह नहीं, इस तरह उड़त नहीं। अरे भैया लल्लू, रुका तो। का बा चमन्नी काका? रुक जाता ही, खड़ा हुआ है। अरे का पहुड़ा ही का खड़े तो वही? का हो चमन्नी काका, ई का करता तू? अरे भैया, जादू दिखाओ चलते ही, नीचे तीली छुआ, ऊपर धुआं निकले। अरे यार, जब आग छुबे धुआं निकरबे करे का? अरे पहले देखा, बोला जिन, शांत रह के। ए यार, पगलाई गए हैं का चमन्नी काका? अरे यार। का करना चाहता है यार तू? ऐसे थकाई लग गया, लाइट बनाए के आवत ही। देखा यार भैया, काहे हड़बड़ान है तू सबे? अरे यार, भागा भा ना, कोनो टोटका फोटका करत होइहैं यार, निकला यार। ई कौन मजाक है चमन्नी काका? कौन मजाक करत ही यार? जब कहा जादू दिखावत ही तो चला जाए हो। अरे निकला यार भाई तू सब। हाँ, ले बिट्टी का। मतलब हम दिनों में खिलाई बिट्टी का और रतियों में खिलाई बिट्टी का? अपना रात भर सोवत हू, हमहिन खिलाई थी का? का गौना वाले खिलाइए? अरे तो गौना वाले ना खिले तो कुछ देर तुहू खिलावा करा। हमरे नींद लाग गया है। मतलब रात भर सोवत हुए तहे नींदे ना पूरा भा है? हाँ, पूरी ना भया है। तनी काम करके आई, आरामो न करे रही है हमका। हाँ ना, ले खिलावा। यह एक ड्यूटी लाग गया है, इसी, ये सरकारी ड्यूटी हो। चला। और हो भगत भाई, तोका घरे हेरत ही, तू हियाँ आया है? अरे यार, ये कटहरो फर गया है ना, सब तोड़ ले जात रहन, तो हमके एक रून दी। अच्छा ही बतावा, कमवा हो गया? कमवा जानता है, ऐसा आग लगा दी, पूरी जिंदगी दोनों भाई परेशान रही हैं। ठीक है फिर। लाओ हमारा पैसा, 80 रुपया। 75 ही। ले, 5 रुपया ही। हो गया 80 ना? हो गया पूरा। चला ठीक है, फिर जरूरत पड़े बताओ भाई। ठीक है, ठीक। कहो, का इतना सोचत है यार? सोचत यह यही यार कि भगत जो ना अखिलेश के घरे के पीछे पड़ा है। यार, पीछे का करे पड़ा है? कह दे यार, घरे बनवा ले। अरे यार, घर बनवावे वाली बात ना नहीं है। तो? अरे, अखिलेश के घर बिगाड़त हैं। तो तू का करे मन इतना सोचत है? सोचत एह बिना ही कि हम सोचत ही यार, इनके दुई जने के बीचे में तिसरका जौन आटे हम फायदा उठा ली। ऊ कैसे? चला, वो बताओ ते। चला। कहो चंपा भौजी, चंपा भौजी। के आ भैया? अरे भौजी, हम टिटिहरी। अरे टिटिहरी भैया, कैसे हियाँ? बस भौजी, ऐसे चलाए है, आई है। कब आई? अब हमका नाहीं पता का वा, का नाहीं, ओनहीं अखिलेश देहन, कहन ओनहीं के लगे पहुँचाए देहा। अच्छा, ई का बा? I love you। हे भगवान, कहाँ हो? हम चलत है भौजी, आए। हे सुन तहा। का बा? देखा। का बा ई? देखा पहले। I love you मेरी जान, मैं तुमसे बहुत प्यार करता हूँ, आपका शुभचिंतक। ई बतावा, शादी के पहले कबो ना लव लेटर दिउ, ना कबो मोबाइल में प्यार देखाऊ, और आज तू लव लेटर हमका देत गया? हथवा हटावे का और देखाऊ का लिखा है निचवा। एके ई के आटे? हमका नाहीं मालूम ई के या, हमको नहीं, अखिलेश भेजवाए हैं टिटिहरी के हाथे। उनका ई मजाल, रुको तब इनका आज हम हाथ गोड़ तोड़िन दहु। अरे तू रुक जा। काहे का? हम जाते देख लेई थी। तू का देखबू? तू हमका रोका जिन। अरे हम देख लेते, तू रहा ही काम करा। कहो चवन्नी काका, हियाँ का हेरता हा? अरे टिटिहरी बेटवा, हम दारू पियत रहे हैं, हमारे यहाँ चखनऊ के आगे बा, हम पावत नाहीं ना। बहुत ज्यादा इनके चढ़ गया है, हमका लागत। अबे ज्यादा ना चढ़ी है। अरे संभरा यार। कहा थी बेटवा? का? एठे मा मदद कर सकत है का? कहा? तनिक बची है, पानी लाग दे देते, लगा लेत बेटवा इहो। अबे मतलब कम चढ़ी है, हैं? सोचत हा पी ले ही उल्ट जाई का गड़हिया में? नहीं, हम पी, सब पी ले, चला जाबे। ए भा, हम पानी उनी न लाए पाउबे, हम जात ही। चला हो। दे दे बेटवा। बुढ़ाई ना के। मददो करे के तैयार नहीं। लंका बहिनी, ए लंका बहिनी। का बाटे, आज तू चिल्ला के बहाय देत या हमका? काहे ना चिल्लाई? ला एका देखा। का बाटे? पढ़ा एका पहिले। का पढ़ी, तू ऐसे बताई दे ना। हम ना बताउबे का, तू पढ़ ल्या। I love you मेरी जान, मैं तुमसे बहुत प्यार करता हूँ, आपका शुभचिंतक एके। का बाटे, के दिहिस एका तो? नहीं, तोरे अखिलेश देहे हैं एका, उनका समझाए दू, ज्यादा आशिक के भूत जौन चढ़ गया है उनके। आ कैसे तू जानती हो नहीं देहे हैं एका? नहीं देहे हैं, एमे एके अखिलेश लिखा बा। हम कहत ही शॉर्टकट में नाम है, औरो केउ के नाम हो सकत है। उन्हीं के आटे, उन्हीं नहीं करत हैं, उन्हीं लेटर देत हैं। अच्छा ठीक है, बाजार गहाँ भाई आवत, फिर उनसे पूछी थे हम। ठीक है, उनका समझा दू ना, हम जौने गाँव की लड़की उनका नाच नचाए देब। चला ठीक है, पहले क्लियर तो हो, नाच नचाऊ तू बाद में, ठीक बात नहीं? ठीक है, क्लियर कइ लू है का बही। आ हरहरा आती है। हरहरा भैये। चली जाए अब तू यहाँ से। लेकिन यार भगत भाई, अखिलेश बहुत गलत काम करे हैं, जान ले। दिन दहाड़े बताओ, तोहरे मेहरारू के यार लेटर देत हैं यार, इस तरह कबो न काम करे के चाही। अखिलेश से जाता है का हो? पकड़ साइकिल, तिनका सौ गोड़ तोड़ दिया। अरे रुक बे, अरे रुक बे, कहाँ तू यार भाई 3 मिनट आता है। हम कहत ही मौके क फायदा उठावा, जानता भाई दुई मिला है, कुछ कही ना पउबे। दुई मिला, लेकिन यार दुइनो कहाँ साथे जात हैं? इन्हन सब दिन साथे रहत हन यार। अरे यार, हम जौन चवन्नी है ना, उनका कह रहे आग लगाओ कि हम दुइनो के बीचे में। हमका लागत है आग ना लगान का यार। अब पता ना है। चलत चवन्नी के लगे बताई। अब ना जा, पहले चवन्नी के लगे मिलब। तै हियाँ बताओ। एका कोहड़ा ले जा, बढ़िया लगदहा बनाओ, भाटा भूज के चोखा बनाओ, ठीक है? अच्छा, हाँ ना ल्या। का भाई? ल्या देखा का बाटे। एकदम ना बताओ तो फिर जाए सामान लावे। इनका सब ये फरमाइशी रहत है, I love you. पागल ही का हुआ? मेरी जान, मैं तुमसे बहुत प्यार कर, बक पागल, ये सब ये बोले चाहिए? अरे पूरा पढ़ा तो ओका, पढ़ा पूरा ओका। मैं तुमसे बहुत प्यार करता हूँ, आपका शुभचिंतक एके। ई एके के या? तू है। हाँ रे, तो हमका काहे देती है ई सब? एका हम तोहका ना देता, एका तू भगत के मेहरारू चंपक दे रहा है ना? भगत मेहरारू चंपा ना का, उ सब हम दे रहे कहानी के यहाँ से। अब पहले ही बतावा, हमारे तरह राइटिंगो ना बैठे, कहाँ से हम इस तरह लिख लेबे? अरे दूसरे से लिखवा सकत है ना। अरे चुप रहा यार भैया, हम ना दे रही यार। अरे उ घरे यार ही मार हरहरात रही ही। अरे हम ना दे सही में, कसम खाते हम ना कुछ दे ई सभी। तो उ कैसे कहत रही है कि हम जौनो गाँव के मेहरारू इनका नाच नचाए दे? अरे तो मान ला वो नाचे जानत होता हो। अरे वो अपने के नाचे के बात ना करती, तोहका नाच नचाए। यार भैया हम सही में यार, हम ना दे, विद्या कसम हम ना लिखे यार, ना दे। हमका का सफाई देता हो, हमू कहा कि हमरे लड़की उड़किया ना होता है, तू दूसरे के चक्कर में यहाँ का। ए, देखा माई, ले यही सब। अरे, हम कहत है, हम ना दे, तो का कैसे? एक काम, चल उनके घरे, हम तुरंत पूछवावत है, उनके घरे हम चलत ही। हाँ, चला। चला, निकला तू, आवा। एक धई के आवत ही हम। आवा धई के तू। चवन्नी काका, तू हमरे साथे बहुत बड़ी गद्दारी किहा। अरे यार भैया, कौन गद्दारी करे ही हम? तोका कह रहे अखिलेश रमेश के बीच में आग लगाओ, आग ना लगाया। अरे यार भैया, आग लगाए तो हम। आग लगाए होते तो दुइनो साथे घूमते। अरे यार भैया, सीढ़ी लेके आवत है, रास्ता मिला रहे न, दोनों जने रुकाए हम। एक कहुना खूंटा लइ जाके बीच में धइ दिन, तीली छुआए दिन, बरे लाग हाड़, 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 हाड़। तोका में आग लगाओ कह रहे, तोका कह रहे जानते हो, झगड़ा लगाओ, ले अब लटका रहा। ए भैया, छोड़ दे यार, है। अब गलती न करब। तू जानतू ना, वो मेहरारू कितनी हरामी, कितनी गंदी है वो। का करबे, वो मेहरारू गंदी है, तोका तू लेटर देबे? अरे, हम लेटर ना दिन माई, जब कहा जाई तो। का दी भौजी? का भैया? अगर ये लेटर वाली बात सही निकल गई तो? चुप रहा, मुंह बंद के रहा भाई से बे यार, तू अगर ये बात सही निकल गया ना, तो पहला नंबर छुरा मंगाउब, इनका मुंडहा करब, ओकरे बाद इनके मुंह में करिखा लगा के ना पूरा गांव घुमाउब हम। का करी, ये छुरा खरीद के ले आई है? नहीं, नहीं, जा, जा, जा ले आ छुरा, जा, ला मुंडा पहले कइ ले, पूरा गांव घुमा ले पहले हम कहते हैं। पहले चला कंफर्म तो हो जाए बतिया। अब भाई दूध के दूध, पानी के पानी सब अलग कइ देब हम। हाँ, चला। अरे, का वहाँ पनीर बनावे जाता है का तू? तनिक माई बगल होइ जाने, तनिक माई एक चैली लाग जाए मुँह पे ना, तो अपने अम्मा के लगे फोन लगाए देबू, काबू हमका मारे नहीं। हट ना सकत यहाँ। कहो, ए भगत, इनका पहले बुलाओ, हियाँ आवा कर। उनका ना बुलाओ, ये बताओ तू का करे लेटरवा इनका लिख के देहा? हम लेटर ना देहे, पहले ही बतावा का, ई लेटर के देहे है, इनका पहले पूछा इनसे, हम ना दीन है। के दीस तोका? तू इनका रोक लेस दे, हाँ? अरे यार, हमार नाम लिख दे, मतलब हमहिन दे देहे यार। तो कहत रहे ने, नहीं भेजवाए रहे ना, अखिलेश के नाम लेहे ने। तोहरे हथवा में के दीस, ओका बतावा। ये के दीस तोका, हाँ, ई बतावा। ओ नहीं, टिटिहरी हमका देहे ने, कहन अखिलेश देहे हैं। देहे टिटिहरी बाटे ने, छनछनात हमरे घरे घर आओ के लेटर हम देहे हैं, ये सब करे के बाकी रह गया है। टिटिहरिया ऐसे कहि नहीं सकत। ना, टिटिहरिया ना कह सकत, ये कह सकत है इस तरह ना। हाँ, ये कह सकत ही, इनका नीयत गंदी है। तो है नीयत गंदी है। अरे ल्या, दूध के धोई है ना, तू बड़ा नीक है। हम तो नीक हइये ही। अबे जब इतने नीक मेहरारू रहे, नीयत सबके गंदी हो सकत है। आ यहाँ बता, बता, जब कहा दिया ये टिटिहरी दे यार, कहाँ दे, हम दे देबे यार। कहा तो बाटे टिटिहरी बताइ देन कि अखिलेश भेजे हैं। अरे टिटिहरी निपोरा बोलावा, हियाँ आवे, कहाँ बाटे, चलिए कब? अबे तो लोग हमरे सथवे रहनु। हाँ तो लिया का बा टिटिहरी के, चल हम बैठे थे, खटिया लावा हम बैठे भी। हमको लगा सब काम है टिटिहरी खाइए। अरे हम बैठे थे, लावा बोलावा जाओ। बोलावत है हम। हाँ बोलावा। ये गाँव के जितना पिचाली है ना, मना कर देंगे सब गाँव तड़ी पार कर दे। तू हमका सुनावत है का? ए भौजी, तोका हम ना सुनावत है, ठीक है? तो केका सुनावत है पिचाली कह के? तू पिचाली नहीं है का? नहीं। अरे, आ यहाँ पहले। ए, शांत रहो, आ यहाँ पूछा पहले। ए मुराबा, सामने आओ पहले। का होई, लेटर के दे रहा है इनका, पहले बतावा। अरे बोलबे कुछ कि सांप सूंघ लीन तोका? देखे, इहे दे रहा, तबे ना बोलत है। हाँ यार, कहत तो वही हम दीन रहे हैं। देख रहे, हमार नाम लेके इनका लेटर ये दे रहे हैं। ए भैया। हाँ। ई लेटरवा लिखे हमहिन रहे, हमहिन इनका दीन रहे, लेकिन इनका सुधारे बिना। का हो, इनका सुधारे बिना तू लेटर दे रहा है कि हमरे दूजे बीच में लाठी चलावे बिना? पहले ही बतावा तू। लाठी तो ई तोहरे दुइ जने के बीच में चलवावे चाहत रहन। अपना बचे बिना झूठ जिन बोला, ठीक है ना? ए, फालतू उड़ा ना, बता देत ही ज्यादा। तू जिन उड़ा, ठीक है? ए भगत, सुना पहले। हाँ, का सुनी? का बात सुनत ही हमें? अरे, झूठ बोलता है। ये झूठ बोलता है यार। और का? मतलब तू दूसरे इतना साथी है, ओकरे बाद आपस में लड़त है, झूठ बोलता है। ए भैया। हाँ। ई सही बात या। कवन सही बात या? 80 रुपया महूँ क दे रहे हैं, तोहरे दू जन के बीच में आग लगावे खाती। 80 रुपया आग लगावे बिना दे रहे हैं? हाँ, ए। कहो, तू 80 रुपया दे रहे हमारे घरे में आग लगावे बिना? घरे में आग लगावे बिना ना। हाँ। अरे वैसे माचिस ओचिस खरीदे बिना दीन रहे। अच्छा, ये तबा या उहे करे रहन का है? का बात किया, कोई सही से बताओ काका। अरे उहे बतिया रहे जौन बतावत हा तू, अगिया जौन लगवाए रहा। का हो तू यार, ये का बात ही खुरपंची यह पिचाली यह भाई। अरे गाँव में मनई की तरह रहा यार तू सब जने। सुन लू उनका हाल, मामा सदू ठीक है, समझू कि ना, हर हरात हमरा घरे आवा ना करना। तू सब यार मारे यार, गाँव के नाच नचाए दे यार। आ रही नाच नचावे। हमका का पता, हमका तेन कहे ना, नहीं नाम लेके बोले ना, नहीं दे यार, हम नहीं बताए। अरे हम कहा थे अपने हाथे से हम तोहका दे तो जाए क्या कहा तू? अरे देखा यार भाई, एहमा गलती केहू के नाई बा। हाँ। गलती इही के बा। वो काहे का? अगर मान ला हम एका लेटर ना दे होइत आज ना, तो ये ऐसे तोहरे घरे के पीछे पड़ा रहत। एक ना एक दिन तोहरे दू जने के बीच में फूटन डाल दे। यार भैया, हमका शंका पहले से रहा है, लेकिन हमहू लखत रहे कुछ सामने आवे तो कुछ बात आगे बढ़े। मुला यह कि पक्का पिचाली बाई। कम बोला, चौन्नी लाल। कम ना बोला, अब इहो जान ले। अच्छा, मुंह बंद के रहा है। अबे ढोंढिया रे, कम है का? भाई मरबो करब फिर अबकी। ए, तू मुंह बंद कर। हम लतिया लगे, अब इहो जान ले। दुआरे आए, इज्जत कर दे, बस निकल रही है, जितना सब कुछ निकल रही है। जितना गाजी उतना सुना। अरे शांत रहते हैं यार। वह निहा दिया गाधी, ऊपर से चोरी, उ सीनो जोड़ी। हाँ। कान न टोइहे कौआ पहिले न हड़ावे। अच्छा जा, तू मुंह ना चलाओ, ठीक है ना? तो भौजी की इज्जत करते हैं। बरो हम बिल्ले अरे तो भाई बहुत मार खाते हैं, भौजी की इज्जत करते ही। अबे टेटा तहाँ तू। अरे यार दुआरे आ, तू हमरे दुआरे जा बस। हम जाते, तू नहीं आया आज बात। हाँ, तोर दुआरे न जा। हाँ। हाँ, जा। आज बात न्योता गाड़ी सब बंद हो गया, ठीक है? बंद कैला जा। हाँ। एनहु कह दा जी नहीं है, जौन हमरे दौरानी का एक लहवावत, ठीक बा कि नहीं? तब तो घर में हुई, कमरा में घुसुर घुसुर, पता ना फुसुर फुसुर का का बतलाती सब जनी। का बतलात रहे का? ना आवे कहा ना, ना तोरे सबके घरे, ठीक है? यार, मच्छर कमे बोले, तू बता देता कम बोली, तुहिन कहत रहा देवली एक लगा कि अपने मेहररुआ से जौन आटा जाए कहे। काहे, का, का, तू जा देख ना। अबे, तो झगड़ा ना होश में रहे भाई, मनई बन जाबे भाई तू। अरे रहा जब भौजी यहाँ जानता है, अब झगड़ा यहाँ जिन करे। तो भौजी यहाँ तो का करिए, उल्टा तो वही है ये। तो कहा तो हम कब बदनाम रे, तू निकल ले बस। हाँ, जात है यार। जा ना। अब का? काम ना आए दे, आवे दे क्या है? का कह सकत है, वह निहार यह बिलार रिसियान तो भूसिन मूत मारिन, बस चला कोई नहीं ना, हम कुल आउब, जा। चला, ए, चला यार। अगर अब पता पर तोड़ब देखा। कुल्हरवा कहाँ गल, लकड़िया चूरी।